कुदार ले रे। कुदार ले रे, खनबे कथा से। सरदार बोलिहीं त लेब, तोहरे कहे त ना लेब। अरे ले। सरदार, बोरो ले ले। बोरो ले, भरबा केथा में ससुर? मूड़ी गाड़ देबे। चल। चला। तू ज्यादा तगड़ा ले, सरदार बोलिहीं। अरे, कनवा जल्दी लौका रे। अरे, चापे जाता, कहाँ लिया जाता है? अरे, खजनवा के लगा चलते ससुर। करे? तोर अँखी पहिले नाई फूटी रही, के फोड़ देस रे? अरे जा सरदार, पूछा जिन करा ई सब। अरे सरदार। का भा? हम बताई? का? संगठन में रहुए चापे संग अँखिए फूट गई। अच्छा बजना अँखिए फोड़े, और कुछ नहीं फोड़े। कायदे से होई गया है, एक बार बताई दे। का बताई दे? फालतू बोला। जल्दी आओ, जल्दी आओ। कैसे चापेस रे एकर अँखिए? अरे सरदार, संगठन में रहुए छेड़त रहन। अरे, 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 जना दुनो ना चापे फूट भी ना है, तो और ज्यादा बोलत है। ए, नखवा देख रे, देख, देख, देख। रह गया, जोड़त है। एक आँख तोहार फूटी बाटे, एक आँख से कितना देखत है, बरोबर देख ना होता। इज्जत से बात करा करा, हम सरदार है। मतलब हमार कोनो महत्व ही ना रहेगी? अरे महत्व बा, हमहू के इज्जत देबा त इज्जत देब ने। कितना तो कहिए? एका समझाए देवे करा कायदे से। का? हमार इज्जत नाहीं करते। अच्छा, ये पहले नक्शा देख, समय हो जाए तो मैं पुलिस उलिस ना आई जाए, जल्दी खोद के भाग चला जाए। मान ले। सरदार गलत जोड़त है। का मान ले? चिलबिले के पेड़ कहाँ बा? ये 10 कदम। 10 कदम? अब। हाँ, बात हुआ। और 2 कदम फिर चिलबिले के पेड़ है। अरे, यह बा ससुर। और मान ले। का मान ले? 10 कदम फाउ कौन पेड़ है? गुलरी का है यार? एक आँख भले तोर फ्यूज बाटे, लेकिन ई हऊ देखत नहीं, अंदाज बहुत तेज लगावत है, तोका हम सेकंड मैनेजर जरूर बनाउब। इम दाहिने हाथे का तो नदी है। हाँ, बात है, ये दाहिने हाथे नदी। शेर ताई गिरोह के एकदम दूसरा एकर नंबर। मतलब वही हो सकत है। वही हो सकत है। चलो। तोर एक आँख भले कानी, लेकिन हाँ, माने करे। चला। खोद दिया। खोद ही। खोद ही, खोद। खोद रे, खोद। तोरे कहे तो ना खना। सरदार कही तो खनी सरदार। हाँ, खन। ले बोरा पकड़ा हो। मतलब ये है जवन है ना? नहीं, तू का हुआ है? वही तो आधा सरदार है। कितना का सरदार है रे? राइट है। राइट हैंड का एक हैंड टूटा बाटे, दूसरी आँख फ्यूज भई बाटे। अरे सरदार, बहुत तकलीफ बनात हो। चबबा मुर्गा 1 किलो बर्बाद हो गया है हम। सरदार कुछ। हाँ? फंसा बा। अरे, छोड़ दे। अरे, ससुर का बतावे तुहे सबके। सरदार, इनका ज्यादा मूड़े जिन चढ़ाया। का सुंघत है बे? सरिया है। तू तो का बा, भैंस बांधे गोरुआर है। कुछ ना सरदार है, माटी की आदम बेवजह। हाँ? कुछ ना जी। ए, सारे ये कनवा, सारे का फ्यूज बाटे, ई सही ना एकर मतलब लक्षण गलत बा। का? लक्षण गलत है। कहाँ बा? आगे चला। आगे? आगे। आगे चलो। अरे, तई मरबे, एकदम हमें बर्बाद कर दिए बे। जब से हमारे गिरोह में आई है, एक हाथ अरे, चला आगे। अरे, सोना चाहे सोना मिले ना, चला आगे। आओ जल्दी। चल, जल्दी आओ। कहाँ देखे है? एक नक्शा में जल्दी बताओ। अनहरान वहाँ कहाँ पे चला जाता है? यहाँ बा? खोद रे, ए, खोद रे। लपिया जल्दी फटाक से। ए, जल्दी। खनी सरदार? हाँ, हाँ, खन। अरे, पीछे कर। खन, खनी। ये बहुत तगुआ थे सरदार, एक बार बताई। हाँ। एकर कखौरी बहुत गंधात रहा। अरे, वो 3-4 साल से नहावत धोत ना है वैसे कनवा। तैयार बढ़ाई के मार, हाँ। गोली मारे। ठीक सरदार। सरदार लागत है। काऊ? बजाब कुछ। बजाबा? सब खींचा लागे, सबके। हाँ? समझे, सबके। सरदार बोला निकाल रे। निकाल, निकाल, निकाल। देख, बगले के हाथ। ई गद्दारी है। बगल, बगल। बेईमानी ना होए चाहे। भर दे बोरी, वही गद्दारी है। निकाल दे सरदार। निकाल, निकाल, निकाल। ना सरदार। अरे सरदार। ई सरदार है इधर। ना सरदार। दे, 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 सरदार। हम तो कहीं सोना चांदी निकले। ले सरदार। ओहो, ई कनवा मारे बर्बाद कर दिया बा। कैसे देखा रे नक्शवा बे? ठीक है, ठीक है, आन्हर है, तो कैसे देखे? एक काम करा। का? नदी कहाँ बा? नदी रे समानवा दिखाता है, एक आँखी का आन्हर है, तुम्हें दिखाता नहीं है इतनी बड़ी नदी। आगे चला। चल। अब कहाँ? कुल मिलाए के हमरे हिसाब से का? ठीक होता। कहाँ? ठीक होता यार, कहाँ? सही बताया, देख लिया सरदार। अरे खोद। फिर तो हुआ नहीं। खोद, खोद, हम रेडी है। खोद, खोद। खोले भाई, बोरी। अब सरदार लागत है ने। अब दाएं पक्का निकरे सरदार। नहीं? हाँ, पक्का निकरा अब दाएं। निकाल। निकल गयो सरदार। बच जा सरदार, बचा बा सरदार। हाँ। ये सरदार गद्दारी है। ना, ना, गद्दारी है सरदार। कैसे गद्दारी है? ये गद्दारी है, सब खींच रहा है। बजा रे। फंसा सरदार। ए, हाँ। और इनका कोई हाँ, दौड़, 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 दौड़। अरे यार। दौड़, दौड़, दौड़। पकड़ हाथ पीछे। हाँ। ए, सबके हिस्सा निकाल दे। हाँ, निकाल। ला सरदार। हम तो कहीं मटका में फंसा रहा, ई का हो रे? ए, कहे हम लेब, हम लेब ला। ए सरदार। का? हमार मन कहत ना, कनवा डाकू के देते तब पहिर लेते। चला तो वही ले ला। का करे बेटा हम? ला सोना भी मरत रहा, ला बन लो। का नक्शवा तई देखे रहे? का बात है? फेंक दे सरदार। ए, फेंक बाहर। का? आगे चला। हाँ? थोड़ा आगे, दुइ कदम आगे चला। ए, कनवा ई लागत आ, कनवा एकदम पगलवाई देहे बाटइ। देख पहिले नक्शा में। अरे, पेड़वा से लड़िया बावा। दिखात कम ना। एकर मतलब समझता है? का? ई पेड़ होइए। हाँ, पेड़ देखत ही। ई कांटा होइए। अरे, तो कांटा का करी? मान ले चारों तरफ हम सब खड़ा ही। हाँ। एकर मतलब कुल मिला एक नदी कहाँ बा? पिछुआ बा। कुल मिला के यहीं खोदा। देख लिए सरदार। हाँ, खोद। खोद रे, खोद। कैसन खोद रे, खोद? कैसन खोद रे? मतलब खोदा ही कहा था यार। हाँ, खोद। हाँ, सरदार। बहुत हाँ, हाँ, खोदा। तैयार रहता। हाँ, सोना निकले के बाद तो बताए। सही, सही बताया एक बार। बता देते यह सरदार, इनका समझाओ, सही हाँ। रास्ता देख, सही, बताइए। सही, सही रे। इतनी गोली में आरब बहन है। हाँ, सही, मतलब, कैसन सही, सही कहा था। सही, खोदा, खोदा। और पीछे चला। अरे? कौने जगह खनी? राइट हैंड है। हाँ, राइट हैंड खड़ा है। हाँ, हाँ। ए, राइट हैंड, कहाँ खनी? ठीक होता। कहाँ? खोद! देख ला सरदार। मतलब, खोदा। हाँ, खोदा। मार दे इसे मुड़वा, छेद हो जाए क्या? नहीं, खोदा। एक। हाँ। दो। हाँ। नहीं, नहीं, मलेरिया हो गई है। तीन। हाँ। सरदार, लागत बा कुछ। हाँ। फंसा। पकड़। अब दाएं जानता सरदार। ए, पकड़, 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 पकड़। अरे, सरदार। हाँ? गाड़ी ना हो पाओ, अब सरदार। दाएं मोहल्ला में फंस गए। नहीं? हाँ। निकाल, निकाल, निकाल। ला सरदार। अरे। बहुत मजाक करत। एक हाथ मार। सरदार, मतलब, कहा तई समझावा, हाँ। समझावा तई। कायदे से करा। इनकर बंदूक के निशाना हमरे ओरी रहा सरदार, ध्यान दे रहा। गोली मारे से पकड़े, हम गोलियां पकड़ ले हाथे में, पागल है। चला। लागत बा सरदार, अब गए फंस गए। ए, हट के बा। ए, पकड़, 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 पकड़। सरदार, ना, ना, निकाल। ए, निकाल। ए, निकल, निकल, निकल। मार देता पहले इनका गोली, तबे निकाली था। इतनी गोली मारा था ना। सरदार कहते ही वहाँ इनका समझाए। निकाल, निकाल, तई निकाल। निकाल दे सरदार। हाँ, निकाल दे। निकाल। बंदूक हटा ले, नहीं। निकाल पहले। निकाल। ला सरदार। हाँ, निकाल। निकाल। ला सरदार। हट। ला। बाहर कर, बाहर कर। बड़ा सरदार बना था, ले ले। कनवा कैसे देखा था? का रे कनवा? कनवा तोरे देखाता ही ना सरवा, ई एक दइया पियर निकला, एक दइया करिया निकला, ई का निकलत रे? ई कौन अरे, अपने कौने गिरोह में का ले ले, मैं बर्बाद कर दिए। ई तो लुंगी है। सरदार का क्या? सरदार, तोहार लुंगी में होई? हमें बर्बाद कर दिए, बेतई लागत है। सरदार? हाँ? सरदार लुंगी है। Matching, matching. लुंगी है, देखा, मैचिंग कर। सरदार, लागत हर मसुइया है का? ई का हुआ है? का हुआ है रे? मोहना पगला। अरे, तो हम पगलवा दिए थे कनवा हमें एकदम। गिरोह में जब से आए हैं ना, 1 रुपये का तो मिला था घर में, ना कुछ, ना कुछ एकदम। टेस्ट ट्राई करी का? का? टेस्ट ट्राई करे पड़े। चला, आगे चला। चला। चला आगे। सबके पीछे चला। देखत बाटे। सरदार! ए सरदार! का? ए हमका बहुत तंग बात है। कनवा, पीछे चला। वैसे मूड हमार खराब बाटे, अब इतनी गोली मारब तोका ना। पीछे चला, ई कहा, चला। एक आँखी फोड़ देते हैं। पीछे तू चल। मत खराब कर। हम काहे पीछे चली? हम सरदार चेला है। चलाओ। कन भाई, तो अरे, हमारी इज्जत ही नहीं करते हैं, बताओ। अरे भाई, मिले बदवा मारा जाए। भाई, इनको मारा। सरदार, चलत चलत गोड़ हाथ पिराए लग, हम ना कन पाओ। ना कर पेबे? नहीं। चल जा, कनवा सार बर्बाद कर दिए समय एकदम। ए, रुक रे। का रे? का? खनी, खन, खनी, खन। अब खदैया बंद। अब खदैया ना होए। Oh no! कल खोदा जाए। आप तो नहीं गए, खन रे, खन। कैसे ए, खन रे? सरदार चल। कहीं है, कहीं। चला सरदार। तो का गिरोह में से निकाल देता है, छट। कन बा। का सरदार घाटा हुई है? कौनो बात ना है। अब बात है, ग्रुप बने, हम सब खुद सोना लूटेगा। चल। चलो। ये पूरा खन ले। पूरा। हाँ, पूरा खन ले। चल।